पानी पिया देना, अटक जाए जिगरा। अब ये ओकरा आत्मा भटके लगे, मर जाए। चल जा, निकल यहाँ से। पानी के पटका रहे कुकुर के तब की। ये अम्मा हमें कुकुर बोले से। मरते कहाँ पटक क्यों खा? अरे। तब का? देखे त निक लागत है, तो निक त लागत है। और हमरे मम्मी के फलाने बहू चाची कहत रहिन कि ता बिटिया न पढ़े में तेज, न डांस ही करे में तेज। अपने बिटिया के बहबाई लूटत रहिन। हम केस कम है क्या? अरे, ये है तो। दीदी, ए हाँ? दीदी, अच्छी लागत है। ई का करे हो तू? अरे फलाने बहू चाची, हमरे मम्मी कहत रहिन, ता बिटिया ना पढ़े में तेज बाटे, ना डांस ही करे में तेज बाटे। देखा? एकदम, हाँ, एकदम अच्छी लागत है। अच्छी लागत है ना? रुका, एक फोटो ये ले ले। कै ठे खिंचबू? हीरोइन फेल कर दे ने। तू तो महा हीरोइन लागत हऊ। अब हमरे मम्मी की बेइज्जती इतना होए ना। इतनी नीन खूब साड़ी पहने हो। इतनी लंबी लागत है। मैं खड़ी जरा मऊ छोट रहबू। तो तू बड़ी हऊ ना। तो का देखत है ना, अच्छे तो इतना निक के ना, बस हंसाई आवता। अरे तो इतनी अच्छी माँ भगवान गढ़म बनाए हैं, और फलाने बहू चाची के जरतई रहा हरदम। ओ हथिन ता बेटी बने अच्छा ही नाहीं लागत। आवा मिलावा अपने बिटिया से, ने? अच्छा, बस तोका सड़िए पहने आवत, नीके देखाई आवत कि डांस करे आवत है? डांस हीरोइन से ज्यादा। कहीं दिखावा, कितने गनवा वाला रहे वो टेंगे टेंगे। टेंगे टेंगे। हाँ, कहीं दिखावा। बतावला हम गदही रे, हमार छोटकी दिखाई डांसवा, कहीं की? हाँ, इधर दिखावा। चला, हुआं छाए बा। चला। कहाँ? हुआं, कोनवा। चला तब। चला, चला, ई नाचा, हम बैठ के देखत हई ने। हम कोने करथे के बताऊं मैं? देखी हम अपने मम्मी के सुपरस्टार बन सकी थी। अच्छी सुपरस्टार बन सकत हूँ कि नाहीं? बहुत आवाज है, याद ही नाहीं आवत कौन करी, बहुत गाना बा। गावा एक फिर से। टेंगे टेंगे। हाँ, फिर से गावा। जब से भइल वायरल भौजी के बेटा, खाली कहे टेंगे टेंगे टेंगे। बहुत बढ़िया। और सुपरस्टार बन सकत हूँ। और एक भोजपुरी गाना बा। हाँ, गावा। सुनी जेठान तहरी बोली अब न सहाई, हमें दे तू अलगाई हो। तो गाना गई बड़ी हुई, अलगे होबू का? नाही, अलगे ना होई। अब ऐसी कुल हमें बोलत हो, मेरे मन में गूंजत रहे। बड़ा गूंजत रहे। दीदी, तो हम डांस करके दिखाओ तू ना। हमरे नाहीं आवत। कब्बे से बहुत अच्छा, बहुत अच्छा करत हो, तो का तब्बे नाहीं करत। मम्मी बोलाई का देख ले कैसे अच्छी लागत है, सुपरस्टार बन सकत है। अरे नाही, हम अपने मम्मी की चोरी से डांस कर, जरूर मम्मी के सामने करी, एकदम सुपरस्टार बन जाई। जब मम्मी सामने ना नचबू तब का सुपरस्टार बनबू? तनी सुपरस्टार बन जाई तब देखाई मम्मी के। हम बलावत है, रुका। नहीं, भाग जब घरे में। नहीं, जब मम्मी से बताऊ। हम ना जानते। जब मम्मी से बताऊ। हम नहीं जानते, मम्मी देवर घर में ताना मारता ना, ना हो ताना मारे लगी। चले। एक ही मैच ना देखा था, मुंह बैठी देखा। बहुत अच्छा लगा था काहे के। हाँ, डांस करिए, देखा, अच्छे से देखू। दिखावा। अब तुम पूछते हो फिदा हम कौन होते हैं, हम तुमसे दिल लगा के दिन रात रोते हैं, हम तुमसे दिल लगा के दिन रात रोते हैं, अब तुमसे दिल लगा के दिन रात रोते हैं। बेटी, तोके जितना गाना आता, कुल नाच, तबे तो सुपरस्टार बन पाउबे। हम नहीं जननी देवर घर में बाड़े, हम नहीं जननी देवर घर में बाड़े, दरवाजा खुला छोड़ी आई नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ी आई नींद के मारे। एक दिन खाती कानूनी अपन तोड़ दी। बहुत बढ़िया, लेकिन होलिया तो बैठ गया। अरे तो तू डांस ही करे कहू ना। अच्छा, नाच। अरे होलिया में एक दिन खाती कानूनी अपन तोड़ दी। आई रे रे दरोगा जी, दरोगा जी, पियोले बड़ सैया दरोगा जी छोड़ दी, पियोले बड़ सैया दरोगा जी छोड़ दी। गावा, सुपरस्टार बनबू त गावा। मोटका तेरी मोटकी दीवानी। बहुत बढ़िया। मोटका तेरी मोटकी दीवानी। तुझ पर है दीवानी। बिट्टी बताई, अब कौन गाना में नचबो? मेरा कांचन दुबे गा रही तब, हम चले लू। अरे हाँ, याद आई गया। नाचा। चले लू लहरिया तना दी दर्द बिच नैया, हिलोर मारे, हिलोर मारे, करी हैया गोरी, हिलोर मारे, करी हैया गोरी, हिलोर मारे, लोरिये गोरी, हिलोर मारे। करेली पायरिया। गोड़ धर। अरे, हम तोहन डांस देखावत हई, तार गोड़ धरब। तो सुपरस्टार से बनबू, गोड़ रहा, तुरंत कहू हाथ जोड़ी राउ करे ले गोहरिया। हे धर दे भाई, धरा दू। हम और अपनी मम्मी को बुला देब। नहीं, एक और डांस करी। हाँ, नाचा। लाल साड़ी बा, लाल घाघरा। नाचा। गौटाल गसबा हिलैल गली गली, देखल तहर लगमन में मज खलबानी, भइल बवाल तहरा आगे आगरा, कइले बा कमाल, हाँ, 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 कइले बा कमाल हमरा लाल घाघरा, कइले बा कमाल हमरा लाल घाघरा। हत बड़ी होबे त का सब कहिए कि छोटकी बहनी इतनी डांस करत रही, एकदम हीरोइन फेल कर देत रही, और तोरे पर सब हँसिहैं। हमरे आवत न उतना कि वैसे थोड़ू ना हमरे ऊपर। अच्छा चल, हम बैठे थे, तू डांस कर दे। नहीं तो कहा, तू सुपरस्टार बनबू। तू गोबर स्टार बनबू का? हाँ। तब तो गोबर न लिया पड़े घर लीपे भी ना। डांस करी? करी? कर तू ना। अखिया तहरे ही रह जाता कि गइलू कैसन लोग धरा के, ई मिलनवा लमवा तड़पे छानी छानी, दिल हमर लागे ना कहीं, ओ साथी रे तेरे बिना भी क्या जीना। और? हम का जानी, मम्मी बोलाई। मोटका नहीं तो इतना डांस देख ली तब मम्मी बोलेंगे। तब का, मम्मी तन्नी देख ली तब जाने माँ बिटिया सुपरस्टार है। इतना घरे में गरीबी बाटे, न नूने के पैसा, न तेले के पैसा, दिमाग बड़ा टेंशन बा। अपने मालिक से कहत त मालिक दिन भर गरियावत हन। रान पड़ोस से कहत हन कि जवन हउवे न अपने लड़किया के ख्याल रखत हन। बतावा, पैसा कौड़ी बटबे न करा, कहाँ से लड़कियन के पेट भरी, कहाँ से कपड़ा लत्ता लियाई, कुछ हमरे समझ में नाई आवता। लड़कियन के पढ़ाई लिखाई, इतना पैसा कौड़ी सब चीज में लागता, कैसे घरे के गुजारिश होए, कुछ समझ में नाई आवत या। हमका बहुत टेंशन बा। हे मम्मी, हे। का भैया? अरे हमार छोटकी बहनी है। का भवा? जाई साड़ी पहन के नाचता। अबे कमे गाँव देश कहत हन का कि अपने बिटिया के मन बढ़ाई देन, ओ साड़ी पहिन नाचत हन, उन्हन के बुद्धि बा कि नाई बा एक पैसा के? काहे सुपरस्टार बनत? अबे उनका से ना सुपरस्टार ना मारत मारत निकार देबै। घर में बैठ के नाचत। देखा कहीं जे सुपरस्टार बना का से का हो जाता, उनका सुपरस्टार बनत हन। जाए के घर कोनो ने जा खूब नाचत हन खिड़की के बगलिया। राज भैया हम जाई देखत ही, बेटवा तू जाई नहाई ला जा ना। ठीक बा। हाँ, जाते देखत ही आई बा, इनका हम सुपरस्टार बनवाई देइत है। हम जाती नहाए। अबे देश दुनिया खुदे कहत हैं कि इनकर बिटियन जवन है, गई, केथौ सहूर नाई न, केथौ कुछ नाई बा, सहूर नाई बाटे। अब बतावा, ये सुपरस्टार बने सपना देखत है, का बन लेही? एक गरीब एक लड़की सुपरस्टार बन सकत है? हमरे रुपयो पैसा नाई बा। अब हाँ से कुल नन्ही भरे के बाई दिमाग में लेके चलत है, बड़ी होई के करे चाहिए, त हमरे रुपये पैसा थोड़ू न पावन सुपरस्टार बनाई। बा पब्लिक के हाथे हम सुपरस्टार बनावे या नीचे गिरावे, लेकिन अब हाँ से सपना देखत है ठीक नाई ना। अब भाई हम ऐसी पूछत है ना, रह जाए। निज कमाए कलकतिया राजा, मोरी सवतिया मोतिया राजा। कहो बिटिया, ई तू काव करत ही हुआ है? मम्मी, तू काहे इतना उदास रहत हो? ई तोहे का जरूरत रहा ई सब करे बिना? ए मम्मी, जाए मत डांटा। मम्मी, हम सुपरस्टार बनब त। सुपरस्टार बनबू, एक गरीब एक लड़की कबो सुपरस्टार नाहीं बन सकती। हमरे पास पैसा ना तो हम सुपरस्टार हम बनाबे। मम्मी, हम तोसे चोरी से, मम्मी, डांटू जिन, हम बस चोरी से डालत रहे, अपन गरीबी हटावे के नाते चोरी से वीडियो डालत रहे, और चैनल मोनेटाइज हो जाए। पर टेंशन मत ला, जन जा तू सबसे कहा तू हमें का पैसा दे दे, पैसा दे दे, हम ना मांगे के पड़ी। मम्मी, बिटिया, तू सब ये काम हम अपने बल पे सुपरस्टार बन के दिखाइब। का भगवान हमें गरीब के यहाँ तो पैसा कभू ना देंगे? हाँ, हमार भगवान पूरा इच्छा पूर करिए। बिटिया, तू गरीब के बिटिया और आन पड़ोसी देखा, अबे सब कहत हन कि अपने बिटिया की पढ़ाई लिखाई नाई सकत हइन, इनकर बिटिया बेटवा गरीब, सब हंसत हन बिटिया, ई सब जिन करा तू सब। जब उ सुपरस्टार बन जाई ना, तब गाँव वाले मुँह में करिखा लग जाए, जे जे कहता। बिटिया, सुपरस्टार हमें तोहसे नाई बनावे के बा। हमें पब्लिक में के जाने जौन तू सुपरस्टार बनबू। मम्मी, हमारे 1 मिलियन व्यू गा रहा डाले रहे। अब हमें तू ना पता कि 1 मिलियन के तक का आते हैं बिटिया। 1 मिलियन में मम्मी, 1000 रुपया बना बा। बिटिया, हम चाहित ना, हम पढ़े लिखे नाई आई, तोहई से कि जितना थोड़ा ही पढ़ाइब, लेकिन अच्छे से पढ़ाइब, सुपरस्टार बने सपना जिन देखा। ई तोहई का पर जरूरत रहा ई सब पहिने के? मम्मी, भगवान हमारी इच्छा पूरा करी है। मम्मी, डांटा मत। आपन गरीबी हटावे के नाते तो कुछ तो हमारी बिटिया अच्छे सुपरस्टार बन गई। लेकिन बिटिया, सब कहीं इनकर बिटिया छोट के बाटे, ये कुल का साड़ी कपड़ा पहिन ले हुआ बाहे, बतावा, खेले खाए समय तू सुपरस्टार बने सपना देखत या। बन जाब माई। कैसे बन जाबा? हमरे लगे 1 रुपया ना, तू सुपरस्टार बने सपना देखत या, हम ना बनाई पाए तो सुपरस्टार। जी, समझू? सुपरस्टार बने में एको रुपया नाहीं लागत। ऐसे वीडियो बना, वीडियो मोबाइल में डालत रहा, खुदे पैसा आए तोहरे घरे। कैसे आए बिटिया? हम मम्मी डाले है। ये सब कहीं बिटिया कमात त महतारी खाए। केहू न कहे। जे कहे ओकर मनो चोर हो जाए। My name Pritha Maurya, superstar बनेगी। ए भगवान, पब्लिक लोगन से हाथ जोड़त यही, हमरे बिटिया के जैसे शौक बा सुपरस्टार बने के, वैसे ही बनवा जा। ई बहुत प्यारी बिटिया बा, अभी इतना बड़ा सोच लेके चलत यही, कुछ सुपरस्टार बने सपना देखत यहाँ। पता नहीं नसीब में बा कि नाहीं बा सुपरस्टार बने के। लोग पब्लिक हंसी है, लेकिन ई मानते नहीं ना हमार बिटिया का दिया हम सुपरस्टार बनब। प्रीता मौर्य सुपरस्टार, सुपरस्टार कैसे तू बन जाबू? मेहनत का फल मीठा ही होगा, कभी तीखा नहीं। हे भगवान, ये बिटिया हमार इतना बोले कहाँ सीख लेस? एक बिटिया बा एकरे कुछ बोले ही नाहीं आवत, कबो अपने मनमानी नाहीं करत। ई मनमानी काम कई का दिन सुपरस्टार बनब, सुपरस्टार बनब। ये घर हम रह देबो। मानो तुम लोग गोबर स्टार बने। तू गोबर स्टार न बन जो, बताओ था बहुत सपोर्ट। तुम लोग लड़ने लगी, का झगड़ा करत हिया? इसी सुपरस्टार बन जाता झगड़ा करके के दोनों बहनों आपस में लड़ा। न पढ़न तेज है, बस हमें बोलन तेज है। बना सुपरस्टार, हम पढ़ के डीएम बन जा, तू बना सुपरस्टार। बिना पढ़े लिखे डीएम बन जा। नैन्सी मौर्य, तुम सुपरस्टार बनोगी, मैं डीएम बनूंगी। देखते हैं कौन मम्मी पापा को ज्यादा सुख देता है। मैं मम्मी को सुख दूंगी। वो तो देखने के बाद ही पता चलेगा। शांत रहो तुम लोग, थोड़ी थोड़ी बात में झगड़ा करे लगत ही। तू डीएम बनो, ये सुपरस्टार के सपना देखत है, देखी तू सुपरस्टार होई का करत हूँ। सुपरस्टार बना। सुपरस्टार बनइबा, लेकिन फिर भी पढ़ाई साथ में करइबा। करब पढ़ाई, लेकिन सुपरस्टार संगे करब। ठीक है। और अब जाके कपड़ा चेंज करा, जाके पढ़ाई करा। फालतू फालतू घरे में ना रहे, लटकाई लिए काने से लाई, गटाई से लाई, गोड़े तक ले। अरे मम्मी, मैं सुपरस्टार बनूंगी। जा पहले कपड़ा चेंज करो, जाटा। कलो पहन के सुपरस्टार। जा। हाँ। उठ मम्मी। तू जा, हम आवत कपड़ा चेंज करा। ए भगवान, ये हमरे लड़किन के मन में ई चीज आए कहाँ से, सुपरस्टार बनब? उ लड़की मान ला सपना देखता हम डीएम बनब, कम से कम मांग जांच के, भले से गरीब है, हम तो डीएम बनाए देबे, लेकिन ई लड़की सुपरस्टार बने सपना देखता। घरे में पता नहीं केहू के अच्छा लागे, खराब लागे, चार बात उल्टा सीधा बोलिए। ये भगवान, कैसे हम लड़किन के अपने शौक पूरा करी? अब कुल पब्लिक के हाथ में बा, पब्लिक चाहे जवन करे, सुपरस्टार बनावे या तो चाहे जवन बन तवन बनावे। कुछ समय हम एकदम पागल हो जाते, भगवान, इतना गरीब हम। कट कर दो।